जीरो हमार लाली, जीरो हमार बहिनी, का हुआ रे? हमरे सुग्गा का होइ गवा? कौने का फूटी गई? हमरे रानी के नजर आए देस रे। का भो हमरे बहिनी, का भो बेटा? पेट दर्द करता? का भो हमरे लल्ला? का भो भैया? का हुआ? हमार रानी जी रोए, रानी हमार जी रोए। वही दादी आई तब तो नजर झरवाए दे। जी रोआ बहिनी हमार, जी रोआ। कैसन माई बिटिया दोनों बैठौका करे है दुलहिनिये? देखा ना हमार बिट्टी, पता नहीं काहे सवेरे से रोवत है, पता नहीं का होई गवा बा है। तनी देखा काहे रोवत है। कहाँ रोवत है? तुम्हें बिट्टी रोवत रोवत एके बहाना बा, काम धंधा ना करे पड़े। बिटिया लई खाली बैठी रहा, नौटंकी करे रहा। हाँ, बिटिया रोवत है, बिटिया रोवत है करे हिन। हमरो सबे गदेला रहन, ऐसे छोड़ छाड़ के हम सब काम धंधा करत रहे, तोरे नइया लई काहे बैठी रहत रहे, रोवत रोवत करे रहू। हमरे शौक लगा बा का बिटिया लई बैठे के? काम उठी है सुबेरे से कामे काम करत है। अब बिटिया हमार रोवत, तबीयत नाहीं सही बा, नजर टोना लगा बा है, तो का करी, ओके लई ना बैठी? बैठ के हरकत है तोके, बैठ ना गद्दा लगाए के सो, ते तो रानी महारानी है, छाहे बैठी, कौन तोके दिक्कत परेशानी बा है? हम सब कतौ से भी आई दाना पानी देवे के नाई, लई बिटिया बैठी है। देखा बूढ़ा, ज्यादा चिल्ला मत, मेरे बिटिया की तबीयत खराब बा तब लई बैठी है, समझू कि नाई? रोज पानी दाना तो देई थे, आज एक दिन नाई दिया तो बहुत ताना मेहना मारत हो, पानी नाई ले सकतू एक लोटा? बिटिया के हमरे तबीयत खराब तब लग बैठी, हमरे शौक नाई बा लग बैठे के। सुबेरे से उठे काम में काम करत है और इनके लगा हम छाए बैठी, रजाई गद्दा हमके लगवावत हैं। जहिया रजाई गद्दा लगवा लेब ना, तो वो दिन मुँहे जूठ न लगे केहू के। हाँ, हाँ, तही त कुल कई के उलट देते, बने खियाई देते राते। यही नाते केहू के मुँहे जूठ कहाँ लगे, न बनौबे खियौबे त। केहू जना जंगरे पौरुम नाई बा है। बनाई ले जा तब जांगर पौरुम बा, तब काहे जोहत हो बनाऊ कि नाई बनाऊ, बनाई खाई ले जा। पहले के मनई एक एक दर्जन गदेलो संभारत रहन, इतना लंबा चौड़ा परिवारो संभारत रहन, सुबेरे बनाए खियाई माथ धोए के लम्बे हो जात रहन। अब यहाँ सरवा दुई मुर्गी खियावे में नहीं सब दिक्कत भवा है, कतौ सावत पानी दाना न पूछी, बेटवा बीमार बा, बिटिया बीमार बा है। दुनिया भरे के लेहड़ा जुहाए बैठी रहत हूँ, दुनिया भरे के मेहरारू कुल बैठी रहत हिन, कहीं आपन नतिनिया दा, हे दा, हो दा खिलाई, नजर टोना लगवाए बैठ जात हूँ। जब रोवे गावे लगे तब कहू कि हम नौटंकी करे है, ना कहू लेके रच के संभाल ले, हाँ कुछ कमवा हम कइ ले। तुम्हें कमवो चाहे और गदेलो न खेलबू, खाली वही चार ठे मेहरारू बैठाए लेबू, नजर टोना लगवाए दे देबू। करे तोरे माई बिटियन के डर के मारे मनई भैया बहिनी मिलब जुलब छोड़ दे, हैं? इतनी डर लगी तोहार सबे के भैया। इनका सबे के राज आई गवा बा है, तो भैया बहिनी के लगे बैठे उठे न, हंसे बोले न, बातचीत न करे, नात नेतरुआ न खिलाए, जे इनके दुआरे आज सब इनके बिटिया के टोने लगाई देता है। ए बूढ़ा, ढेर जिन बोला, समझू? भल मनई चाहो तो ये दुआरे कौनो मेहरारू बैठाओ जिन, जिन हमरे बिटिया के देहू कौनो खिलावे के, नजरवा टोनवा के धई दू है, नाई कि रोवत ले जाई तनी नजर झरवाई दे, खाली बहस करे हो हमसे। वही जेठान के गदेला रहत हन, रचकियो कुछ होत है तो उन्हन बिना जान दे रही, और हमरे बिटिया बिना ऐसे ना ऐसे बोलत ही हैं। जी रो बिटिया, जी रो हमार रानी, जी रो। का भो हमरे भैया के, हमरे लल्ला का भो? तब हम तो संजय नजर झरवाई दे। चला बेटा, तुम्हें दवाई ले ली भैया, चला तुम्हें दवाई दे दे भैया। करे रोटी नाई बनाए है का? जानत है हम भात नाई खाइत है, हमर सांस फूलत है, तो रोटी नाई बनाए है? दू ठे रोटियां बनाए तो ढेर अकाज होत रहा, तो बिटिया लग बैठ गयो। ए देखा बूढ़ा, ढेर बिटिया बिटिया मत कहा, समझू? तो हम जब पेन्हात हूँ, पड़ी रहत हूँ, तब नाई। मेरे बिटिया के तबीयत खराब है, तो बिटिया बिटिया लइके उठी बैठी ही है। एक दिन चावल खा ली तो मर जाई ही। हाँ, तो ये चाहते ही बुढ़िया निपुर जाए, तब हमार राज आ जाए। निपुर जाबे करब, जब ते मनावत है ना, निपुर जाबे करब। निपुर जा तू काहे ना, आज के आज निपुर जा, तोरे रहे न रहे हमें कोनो फायदा बा का? जेके फायदा हो, वही मनावे कि तू जिए, हमरे कोनो फायदा ना बा, बल्कि अकाजे बा है, काम धंधा इतना करे के पड़त है। हाँ, तोर माई बाप ये सिखाई भेजे हैं कि बुढ़वा बुढ़िया कुछ बोली ही, तैसे उल्टा जवाब दे, मर जाए, बिला जाए, राज आई जाए। बतावा, हमरे बनाई चीज हम ही के निपोरत हैं, काथ निपुर जा। भल मनई के बिटिया हो तो आई के चार ठे रोटी बनाई दू, हम भात ओत खाब न, बताई देत है। जानत है हमार सांस फूलत है, भात बनाई धरे हैं। ई चापू अपन भात, हमें पहले रोटी दूध बनाई के दे, नहीं फिर आज जाने रहो हमार गुस्सा। ना बनाओ, का कई लेबू? हमरे बिटिया के जब तक तबीयत ना सही हो, हम कुछ ना करब। ऐसे बिटिया लग बैठी रहब, या तो हमरे बिटिया के दवाई दर्पण करे, नजर टोना झरवावा, मैं बिटिया ठीक आए, तबे हम केहू दाना पानी खाना पीना बनाओ, नहीं कुछ करब ओरब ना। खेमार मनसेधू दहिनतिया अपना परदेस गवा, हमें यहीं छोड़ दे अपने माई बहिन के लगे। ये सांसत सही हम। दुनिया अपन मेहरारू लड़का अपने लगे रखे बाहन, और वो खाली खर्चा भेज देही माई के। वो मेहरी के ना, माई के भेजत हन, माई देखे खर्चा। ये बिटिया बीमार बा, 1 रुपया ना हमरे लगे, माई नौटंकी बतियावत है। ए देश कहिया, जा तू काहे न जा, वहीं लगवा रहा, वहाँ न करे पड़े का? वहाँ रजाई गद्दा लगाई के रहबू, रानी महारानी बनी रहबू, वहाँ डर रही पड़े, यहाँ छितरात हो करे में। वहाँ के संभाले तब तोहार बिटिया, यहाँ बहुत चिल्लात हो, आँखी में धसा आई हम सब कि बेटवा नाई लेथे, बिटिया नाई लेथे। मनई लम्बे रहे ना, सुकून का रोटी खाई ले, बेटवा बिटियो संभाल ले, समझू? तोरे नैया नाई कि चट्ठ मेहरारू बैठाई के ही नजर टोना लगवाई दे। देख ले दुल्हनिया, ज्यादा बोले जिन बड़बड़, नहीं हमरे अब क्रोध चढ़ी आवत है। बहस जिन करे, संझा होत त नजर टोना झरवाए देब, दवाई दर्पण लेइ बा, अब ओकर बाबू आवत हन तब लइ जइहीं, दवाई देवाई देहीं। या तो चल तैयार हो, चल हमें लिया चलते दवाई देवावत है, चल उठ खड़ी हो। बिटिया को खटिया सोवाई दे, चट्ठे रोटिया बनाई दे, खाई ले तब चली। ऐसे कैसे जाबे सबेरे खाली पेट बाही बताओ, पता नहीं कब ला टाइम लगे, कब ना डॉक्टर बैठा है कि ना बैठा है, तो इसके दू रोटी खाई ले तो चली। देश क माई हमरे बूढ़ा, तोहे रोटी पड़ी हुई, हमरे बिटिया की तबीयत नाहीं सही बा, एक एक मिनट एक एक सेकंड ओकरे लिए भारी पे तोहे रोटी चापई बा है, रोटी चापबू, अबे कम मोटान हू का, हमरे गुस्सा चढ़ी आवत है। मरे के नौबत आई हुआ बा, लेकिन चार ठे पाँच ठे रोटी दोधियावत ही, न जानी कतना खाई बुढ़ाई दइया, इनके कोप दे जाता मड़ारे में। का बोले रे, ते हमार खा पियब नहीं आवत है, हम मोटकी है, भैंसिया है, हमके ते का का कहते रे, तोर माई बाप हो जाए, बेमनवा बिटिया। अबे जनतू नाई हमके, जतने पतोहिया पतोहिया करी, उतने कपारे तू चढ़ी जातू, तो वहाँ ही लागब धोए, ना खावे तोहार रोटी। आज तोहे बताए देब नगद के। का बताए देबू, जौन बतिया सही है, उहे कहा थे, का करे निवर लागत है। चलो मनई ने दवाई देवावा, नहीं तो आज कुछ करब ओरब ना, बताए देते, हम पहले कह दे है। अरे मोरे माई रे, अरे मोरे माई रे, बड़े हमके मारे बा। अब बिटिया भाई दवाई ले बिन कहे तो हमके मारे बा। अरे मोरे माई, बचावा हो गाँव वाले, अगल बगल वाले बचावा हो, बचावा रे मोरे मैया। एक तू मनई रहो, अब तू लात खाई गई हो ना, अब सही रहबो। अब मनई ना बुढ़वा आवत ले चली जाओ दवाई लेवे, हम कतौ जाबो ना, बताई देत है। ये हमें मार के अइया बूढ़ा जाए के हुआँ सिरकते बैठी ना, अब इन्हें बताई था, इन्हों को आज मारब गोड़ हाथ टूट जाए ना, जौन बुढ़ाई दैया बौरान हिन, पतोहू के मारत हिन, इनकर हिम्मत देखा है। लाज शरम नाई हुए, बुढ़ाई गई हिन, एको कोने लाज लिहाज नाई बा है। इन्हें तब वहाँ उनका टंगरिये तोड़ बताई थे। आ बिटिया, चला खटिया पे सोई जाता, ई बुढ़िया का अघवाव जरूरी बा है। लेटी जा हमार बिटिया, हे रानी, लेटी जा, आवत है। अब लागे पता चला कैसन होत हमार। मार के जइयत नाई सोचू है। अब लतियाओ तो ही अब। हो, अगल बगल वाले हो, गुहार लागा हो, हमके बचावा हो। अरे ललका हो, ए दखिना, बचावा हो, इतनी हमके बचावा, देख मारा था हो छोटकी, बचावा रे मोरे मैया, बचावा रे, बचावा हो गाँव वाले। जब हमें केउ ना बचावे यार, गाँव वाले, अगल बगल वाले, तो तोहें कैसे बचाई? आवे केउ बचावे, उन्हों चार डंडा देई थे। हाँ, बुढ़ाई दिया, ढेर चर्बी चढ़ी गयो अब ना। हम खाली रस के कहे, "बिटिया के दवाई देवाई दे," नाई सुनत हईन ते, हमके रोटी पोआवत हईन, हमके आइन मारिन है। अब तू सही रहबू बुढ़ाई दिया, बेमनवा बिटिया हमके कहत हूँ ना, तोरो बिटिया जहाँ गई हो, उहू सब ओके बेमनवा बिटिया कहत होई। अब तू सही रहबू। अरे मोरे माई, हमार गोड़वा हथवा तोड़ दे। ये हमार पतोह, हमें बुढ़ाई दिया, कैसे में पानी दे खटिया परी रहे। खाली चट्टी रोटियां बनावे के दिखाए। अरे मोरे मैया, हम झूठे से कह दे, हम बनाए ले खुदे। पतोह रहे न रहे, कोनो फायदा ना है, भगवान। रे हमरे लाला हो। हाँ, चलो बिटिया, तुम्हें दवाई देवाई दी। बुढ़िया के भरोसे रहबे ना, तो मार ना हमने के। चलो, अरे हमरे बिटिया, अरे हमरे लाली हो, चलो।